गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। हाँ, गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। तौबा खुदा खैर करे, खूब है करिश्मा, खूब है करिश्मा, गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। हे गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। काली साड़ी लई द बलमू कमर मा छिपी जाए। हो काली साड़ी लई द बलमू कमर मा छिपी जाए। ससुरे मा पहिरी ससुइया जरी जाए। अरे ससुरे मा पहिरी जेठनिया जरी जाए। अरे नैहरे मा पहिरी पड़ोसिन जरी जाए। काली साड़ी लई द बलमू कमर मा छिपी जाए। अरे हे दुलहिन हे। का भाई बूढ़ा? अरे दुलहिन, दिन भर यही रीलिया बनावती रहबू कि कुछ कामो धंधा करबू? कौन काम धंधा बूढ़ा? हमहीं देखाई थी तुहका काम धंधा करे की ते? अरे बड़की गई बा खेते घास पाती लावे, तब का तू घर टहलिया नाई कर सकतू? खाना बनाए के एक दाईं बर्तन मांज ले रहन बूढ़ा, अब दिन अब हमहिन बर्तन मांजा करी? आ संझा खाना बनाउब, ये जुनिया कौन लड़िया ढकेले बा बूढ़ा? अरे दुलहिनिया, आज हमार पकौड़ी खाए के मन कहत रहा, छनती नाई गरम गरम पकौड़ी, सब जने खावा जाए। दुलहिनिया, हमार पकौड़ी खाए के मन कहत रहा। बहुत तोहार पकौड़ी खाए के मन कहत है बूढ़ा। जब्बे रील बनावे शुरू करी थी, तब्बे आए के बूढ़ा टपकी पारा थी। हम ना पकौड़ी झकौड़ी बनाउब बूढ़ा, जा वही कह दिया जगह बनावे के बनाए दिए। अरे मोरे राम, एतना गुमानी इनके। कौन गुमान बूढ़ा? तोरे सबके मारा रील बनाउब भारू होई गवा बाटे। यही के मारे हियाँ दुआरे आए के बनावत है, तब्बो आए के देख लिहू का जानी कहाँ से। अरे दुलहिनिया, बड़की गई बा खेते, चलती ना पकौड़िया छानी देती, बहुत जोर खाए के मन कहत बा। का करी खाए के मन कहत बा बूढ़ा? जा जीभी पे आगी धई लिया। हाँ? अहि रे मोरी माई, या कई बोली भाषा देखा। यही ले भले त हमार बड़की नी बाटे, कम से कम जवन बोली थी तवने जवाब तौ नाई दिया थी। ई भतार काटी त धाई खात है, एक्को बात नाई बर्दाश्त करत, कुल के उल्टी के जवाब दई दे। का हम बताई कैसे एकरे साथे निबहना होए? पतोह ना मिलई यस पतोह ना मिलई, पतोह ना मिलई यस पतोह ना मिलई। चाहे रहई अकेलई लेकिन चपरही पतोह ना मिलई। हो चाहे रहई अकेलई लेकिन चपरही पतोह ना मिलई। कैसे इनके साथे बेड़ा पार होए बहिनी, बतावा भला। ससुरे से ननदी आवई, लड़का बच्चा लइके आवई, लड़का बच्चा लइके आवई हो। ए भौजी हम लेबै सोने कई कंगनवा, तब ई घर लीपब हो। ए भौजी हम लेबै सोने कई कंगनवा, तब ई घर लीपब हो। लिया बहिनी, मटर तूर के लै आए है पोढ़े पोढ़, चलत हई दइ दियब छोटकी का, कह दिया बढ़िया मस्त चटकोरे घुघुरी बनावे। अरे मोटका, बनाए के दइ दे अब्बा, त खाइ लिहू चारों हाथे। काहे अम्मा, का भा? अब काहे तू मुँह लटकाए के बैठी है? अरे बड़की, का बताई तहिसे, हम कहन छोटकी से कि बहिनी पकौड़ी खाए के मन कहत बा, तिनची छानी लिया तू। अरे दुलहिन, जवन मेर झझक के हमका झार देखाइस, आधा घंटा ले हमसे बाजी ही, तब के फिर लपक के वही कोठरिया में हली गए। जब उ पकौड़ी नाई छानिस, तब घुघुरी बनाए। अच्छा रह जाए अम्मा, हम देखी कही के। कहाँ बाय? गए वही कोठरिया में, और कहाँ जाए? अच्छा ठीक बा अम्मा, तू चिंता ना करा, जाई हम देखी कही। जा, जा, तू कही आया अपन वाली। खूब लचकाई के कमर पतरी, ऐ हो, खूब लचकाई के कमर पतरी, सैया मार ले, सैया मार ले गड़हिया में गरैया मछरी, हो सैया मार ले गड़हिया में गरैया मछरी। गोरी है कलाइयाँ, तू ला दे मुझे हरी हरी चूड़ियाँ, अपना बना ले मुझे बालमा। गोरी है कलाइयाँ, हो, गोरी है कलाइयाँ, तू ला दे मुझे हरी हरी चूड़ियाँ, अपना बना ले मुझे बालमा। गोरी है कलाइयाँ। छोटकी, ए छोटकी, का बाय? अबहीं के एक जनी गई त एक जनी फिर आई गई, हमरे जीव का लागत है। अरे का भा रे छोटकी, काहे गुस्सात है एतना? सास पतोह ओसरी लगाए देहे है, जैसे रील बनावे चालू करी थी, तैसे एक ना एक जनी आके पहुँच जात हो। अच्छा सुन छोटकी, सुन, सुन, का भा, काहे के रिसियानी है? का रिसियानी है? वैसे तोरे सब जनी सहुरवै बा। तबीयत खराब बा, मूड़ पिरात बा, का भा बा तही का? कुछो नाई भा बा हमका। तब काहे रिसियानी है? जाती ना पकौड़िया छानू। कवन पकौड़ी? पकौड़ी ना, झकौड़ी छानब। जाए जेकर खाए खोए छान लिए। अच्छा ठीक बा, ना छानबी त ना छान, रिसिया ना, काहे रिसियात है? अच्छा गुस्सा ना, रहाई देते बनावे का, हमहीं बनाई दियब, लेकिन रिसिया ना, जा तू ना बनावा चाहे ना बनावा, हाँ। लेकिन बनी जाए तो सबसे पहिले तू ही खाबू। हम बनाई थी तो तू ना खातू का? अच्छा चल ठीक बा रे छोटकी, त बैठी रहो, हमहीं बनाई लावत है बस। त जा तू ना, बूढ़ा तुहिन के तो सबसे ज्यादा मोहात हिन, त जा तू ही बनावा। हरदम तोहरे बड़ाई त करत ही रहत हिन, हमार बड़की हे ऐसी बा, हमार बड़की हो वैसी बा, हमार बड़की बड़ी नीक बा। तुहिन का मानत जानत हिन, जा तू ही बनावा। अरे छोटकी, ऐसा नाई कहा जात, काहे क हमें मानत हिन बूढ़ा, तुहूँ तो वतनै मानत हिन। अरे चला चला जीजी, बस करा, उ तो हम जानबे करी के का बूढ़न चा ज्यादा मानत हिन। ओह रे मोरी मैया, ऐसा नाई कहा जात रे छोटकी। अच्छा जा हियाँ से, हमार दिमाग ना खराब करा, ऐसा नाई कहा जात, वैसा नाई कहा जात। जा बूढ़ा गोड़ धरा, हमें नाई धरे जरूरत बा। अरे मोरी बहिनी, एतना प्रेम से बोलत हई, तबो मार जहर का कुआवा भई हई। जाई बहिनी, बूढ़ा पकौड़ी खवासी हई, जाई हमहीं छानी दी। दोनों जनी हरदम हमरे जीव का लागी रही हैं। ना करब, कुछ ना करब। का भा रे माई, तबियत खराब बा का? काहे ऐसे ते बैठी है? का करी भैया, चली नाची कूदी। भगवान हमें यह दिन देखावे ताई बैठाए रहे हैं। हम तो कही उठाए लेहे होते तब्बो भले रहा। अरे भवा का माई, कुछ बतिया बतौबी? होए का भैया, तोहरी मेहरी से कहन कि दुलहिन हमार पकौड़ी खाए के मन कहत बा, चार ठो पकौड़ी छान दिया तू। तनक के हो जाए कि वहरी खड़ी भई, कहत यहाँ हम ना बनाउब पकौड़ी झकौड़ी। अच्छा? इहे नाय भैया, जौनो टहलिया हम कही थी तुरंते हमें फटाके जवाब दियत है। ओ मेर नर्राय नर्राय बोलत है भैया, ऐसा लागत है कि हमहिन का चढ़ी बैठे। हम तो भैया यही डराई थी, ये सब हुआ कि कही हो तू सब जने चला जा कामे पर, आ यही अंगन में धई के हमका हुमुक दिए। दो चार ठो हड्डी बा, उहो लइके बटोरी जाई। अरे माई, ई तैं काव कहत है? उनके हरामजादो के इतनी भारी औकात कि हमरे माई क कहा न मानिहैं। कहाँ बा, कहाँ बा हरामजादी, कहाँ बा, बताओ तो माई। वही कोठरिया में हली बा, और कहाँ जाए? दीना भर वहीं तो रहत है, दीना भर मोबाइल चलइहैं, दीना भर मोबाइलिन से ना छुट्टी पावतीन भैया, मोबाइलिन से। जा देखा, रील बनावत है, रील, रील बनावत हिन। हे, ऐसे करके, ऐसे, हे, मटक मटक के रील बनावत ही, जाने? कहाँ ले बर्दाश्त करी? हो गलियारम खड़ी होई के रील बनइहैं, छते पे चढ़ के रील बनइहैं। रान पड़ोसी देखत होइहैं, काव सोचत होइहैं भैया? इज्जत पानी कुल धोए के पी गई बा तोहार मेहरी। अच्छा माई, त चुप रहो, शांत रहो, हम जात हई उनके देखी थी। बा उनका हरामजादा के आज हम भद्दरा उतार लिए। हाँ, तो खड़ा का है दहिजरू का पुताऊ, जाते नहीं? भले कूची जाए नानी, बहुत मन बढ़ होई गए हैं। चल हरामजादी, चल, चल, निकल, निकल, जल्दी निकल, निकल, बहरे चल। छोड़ दिया, ये काटू खाता है, छोड़ दिया। ई बताओ, माई तैसे काव कही सी? काव कही नी, कुछ तो ना कही नी। कुछ ना कही नी? कहे रही पकौड़ी बनावे का। तो काहे ना ते पकौड़ी बनाए के दे है? काहे ना दे हमरे माई पकौड़ी बनाए के? पकौड़ी ना, फुलौरी बनाए के दे तोहरे माई का। अब बोल हरामजादी, ना बनाउबी, ना बनाउबी? ना बनाउब भैया काटे, ना बनाउब। अरे मोरे मैया रे, भैया काटा अखिया फोड़ डाई, अरे मोरे मैया रे। चिल्लाबू हरामजादा, चिल्लाबू। बतावा, माई हमार पकौड़ी चार ठो छाना कहे से पकौड़ी ना छान के दई पाइन। ना छानब भैया काटे, ना छानब, अब तो एकदम ना छानब। बुढ़ंचा के एक्को काम ना करब अब, हाँ, उठिन्नी गाड़ू। ना करबू हरामजादा, ना करबू, और दी। अरे मोरी माई हो, अरे मोरे बापा हो, फलानिया के नाना मारे है। भैया काटा मारे बा। अरे मोरी माई हो, बुढ़िया भतार काटी मरवावत बा। हरामजादा नहीं के, बहुत तू मन बढ़ होई गए है। जितने तुहे समझावा, उतने तोहरे समझ में ना आवे। अपने माई के कहे माई के हमका मारे है दहिजरू पुताऊ। अब जा, तो अपने माई और भौजी के लइके रहू। हम जात है यही लागे। हाँ, जा, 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 तोरे यस कंटाइन तो हमरे घरे रहे के जरूरत नहीं ना, जा। हाँ, जात तो है, यही लागे जात है। जा, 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 भाग, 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 निकल, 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 हमरे घर से निकल, भाग। जात है, परसिया तो लाई ली। हाँ? जात है उछिन्नी गाड़ू, रहा फैलहरे, अपने माई का, अपने भौजी का लइके। चली जा अब्बा, नाही और गढ़ब तुहका। हाँ, जात है हैया काटू, जात है, ये जात तो है, है। हाँ, जा, जा, निकल, निकल पतली गली से, जा। जात है उछिन्नी गाड़ू, जिंदगी देखाए न परब तोहरे घरे। हाँ, जा, जा, निकल, निकल, खसक, खसक हियाँ से। अरे, ई का कइ देहे रे भैया? काहे के भाग गए दुलहिनिया? जाए दे माई, जाए दे। इतनी खुराफाती के मेहरारू के जरूरत नाई ना हमरे घरे। अरे भैया, ऐसे कैसे जाए देबा? आखिर यह घर का पतोह हुआ यू। अरे देवर जी, का करे, तू मारे पीटे लागे बेचारी का, रोवत चिल्लाती जाती बे। ओ भौजी, ई बतावा, मेहरारू है कि हमसे तनिया जबान लड़ाई है? पिटिर पिटिर करती रहिन, वही मारा धई के कुछ पिटिर पिटिर करती रहिन, धई के खून दिहन, तबे भाग के जाती हैं। आही रे मोरी मैया, जा दहिजरा का पुताऊ, ई काव कइ दिहा? एतना ना कहे रहने, एतना तू धई के कूट दिहा। अब जवन भा तवन भा, जाए दिया, गए तो गए। अरे बड़की, अगर छोटकी पतोहिया चली जाए त बड़ी बदनामी होए रे। दउर रोक ओका जल्दी। हाँ अम्मा, सही कहती है, अपने घरहिन क बदनामी होए, इहे सब कहिहैं कि काहे छोड़ के भाग गए इनका मेहररुआ। अरे जल्दी दउर रोक ओका, जाती बाय रोवत के। हाँ अम्मा, आवा, आवा, हम चलत हई, आवा जल्दी। अरे रोक मोटकी, रोक, गई। अरे छोटकी, छोटकी रे, अरे छोटकी रुकी जा। अरे ए छोटकी, अरे बहिनी, केकरे घरे झगड़ा नाहीं हुअत? झगड़ा सबके घरे हुअत है। केहू रिसियाए के नाहीं भागत ऐसे। लौट चला बहिनी, लौट चला। हम कहत हई हमरे पाछे आयो ना, बताइ दियत हई। हाँ, हमें जाए दिया। अरे मानी जा रे छोटकी दुलहिनिया, मानी जा। आज के बाद कान पकड़त हई, तहिका कहियो ना कहा पकौड़ी छानइ का। चलिन जाए दुनो जनी, हमरे पाछे आयो ना, बताइ दियत हई। अरे नाही रे छोटकी, ऐसा ना कर। अरे दुलहिनिया, अब्बे टोला पड़ोसी के मनई देखिहैं त काव कहिहैं? देखते नाहीं बूढ़ा, टोला पड़ोसी देखे चाहे पूरा गउँवा देखे। अरे दादा, धीरे बोलू, धीरे। का धीरे बोली बूढ़ा, चौडर परी बा का? अरे मरे रे बाबा हो, हमरे बोले त और चिढ़ी जाती बा भतार काटी। अरे मोटकी, तही समझाओ। ए छोटका, इतना नाहीं जिद करे के चाही जानियो, केहू कहा सुना माने के चाही। चला लौट चला, चला। कही थी कि मनसेधू बोले लागे त दुई बात बर्दाश्त कर लिया करा, जवाब ना दिया करा, लेकिन तू पटापट जवाब दिए लागत ही। कहत हई चलिन जाए मोटका, हमार दिमाग खराब ना करू, बताइ देत हई, हाँ। नहीं अब तुहन के दइ देबा का झपाटा। कब से कहत हई हमरे पाछे ना आवा, ना आवा, ना आवा। पहिले आगी लगाए के पिटुआइन सब जनी, तब के आए हैं रोके। चलिन जाओ ना, जवन हूचा देबे जा कोहरिया परबू मोटकऊ। भतार काटो नाही त, कब से इनका रोकत हई, छोटकी रुक जा, छोटकी रुक जा। आइए ना खड़ा देखावती है। बोल भतार काटी, रुकबी कि ना रुकबी? ना रुकब, ना रुकब। ना रुकबी? ले एक ठुआ और ले। अब रुकबी कि ना रुकबी? ना रुकब, ना रुकब, ना रुकब। रह जा भतार काटो, कैसे ना रुकबू? ए, ले, रुकबी कि ना रुकबी अब? रह जा मोटकऊ, जतनै बनाए बोलत हई वतनै। अपने देवर से चुंगली लगवाए के हमका मरवाई, तब के अपना मारतिया। अब बोला मोटकऊ, हमका मरबू? कहत हई हमका रोका ना, हम मानब ना, हम जाब जरूर। त मानत ही ना है मोटकऊ, मारत ही है हमका। ले लिया मोटकऊ, तुहू ले लिया। लिया मोटकऊ, लिया। अरे बड़े भैया रे, अरे बूढ़ा बचावा, भतार काटी मार डाल दिया। हमका रोकबू मोटकऊ, हमका रोकबू? लिया, और ले लिया प्रसाद। अरे मोरी मैया रे, अरे अम्मा बचावा हो, मार डावत बा भतार काटी। लिया, लिया, और ले लिया मोटकऊ, और ले। अरे मैया हो, अरे राम हो, अरे अम्मा कहाँ गई हो? अरे हे छोटकी, अरे छोटकी छोड़ दे रे, छोड़ दे, लौट चल घरा। आवा बूढ़ा, आवा, आवा तोहरे मरम्मत कई दी। अरे मोरी माई हो, अरे मोरी मैया हो, अरे भागा दादा भागा। आवा, आवा, लौट आवा मोटकऊ, आवा, काहे भाग गई बा? अरे दुलहिन काहे उधिरियानी है, लौट चला घरा। रह जा बूढ़ा, तोहरो बेधनक चाना रहा, भले आई गई। हाँ? अरे मोरी माई रे, अरे भैया रे, बचाओ। अरे बप्पा रे, भागा, भागा, डाये, बहुत मार डाये ई। अरे मोरी मैया रे, अरे बड़की दुलहिनिया कहाँ गए रे, बचाओ। लिया बुढ़ंचा लिया, तोहरी जाति कुल हुअत बा, तू ही कुल महाभारत कराए है। अरे मोरी मैया रे, अरे छोटकी छोड़ दे, छोड़ दे छोटकी, अरे राम हो। अरे बूढ़ा कैसे कैसे छुड़ाए के भागा, ना अब्बा ऐसे खूना करे। अरे मोरी माई रे, अरे छोड़ दे, छोड़ दे जाई हम, छोड़ दे। अरे मोरी मैया रे, अरे भाग चल मोटकी, भाग चल, भाग चल हियाँ से। आवा रोका हमका, काहे भाग गए दुनो जनी, आवा रोका। एको दिन न रहबी घर में अब हम। जात है अपने नैहरे, अब्बे अपने भैया से शिकायत करी थी। पहुँच गए न अपने नैहरे, चलत है अपने भैया से बताउब सारी बातें। अब्बे हमार भैया कौनो न कौनो एक्शन जरूर लेइहैं इनके सबके ऊपर। भैया, ए भैया। अरे का भा रे बहिनिया, तहिका का होइगा? ये अचानक ऐसे कैसे भाग भूग के आवत है का? अरे भैया, अरे भैया। अरे उठ बहिनी, उठ, उठ, का भा तहिका, का होइगा? अरे भैया। अरे बहिनी, कुछ बतउबी, तब तो कुछ जानब हम। ए भैया, वह हमार बुढ़िया जवन बा, हमार जेठनिया, वह चुगली लगाए लगाए हमका बहुत पिटवाइन। ऊ काहे करे बहिनी, ऐसे अन्ना से पिटवाई दिहिन? नाई भैया, वह बुढ़ंची जवन बा, हमसे कही थी दुलहिन चार ठो पकौड़ी छान दिया, वह पकौड़िया नाई छानन भैया, वही किते आए। छान दे होती त काहे बवाले होते? अरे भैया रे, अरे मोर भैया रे, हमका बहुत मारे बा भैया काटा। मार मार के पंजरिया तोड़ दे बा। अरे राम हो। ओ भैया काटा मारे बा, ओकर माए मारे हईन, ओकर बड़की भौजाइयो मारे। चुप रहो बहिनी, चुप रहो, चुप रहो, शांत हो तो हम बताई। अच्छा, अब तो जवन भइ गा तवन होइन गा, अब तैं का चाहत है? ए भैया, कौनो जुगाड़ बताउते, ऐसा जुगाड़ कि एक्कै दाईं कुल घरन का मारी हम साफ होइ जाए। कुल घरन का साफ करबी? हाँ भैया, ऐसन कौनो जुगुत बताउते ना कि एक्कै दाईं मारी कुल का एकदम पटपटाए देत, कुल एकदम उछिन्ने होइ जाए। अच्छा ठीक बा बहिनिया, रुक त हम उपाय करत हई। ले बहिनी, छा गोली बाय, यह खवाए देहे, जान ले कुल घरे साफ होइ जइहैं। कुल घरे साफ होइ जइहैं भैया? हाँ, एकदम केउ बचबै न करे, सब साफ होइ जइहैं। लेकिन बहिनी, थोरै थोर खवावे बा एक दिन में। थोरै थोर? हाँ, जौने केहू के शंका ना हुए, नाहीं पकड़ा तुहे जेल होइ जाए। नहीं भैया, हम जेल नहीं जाए चाहित। हाँ, तो जैसे कहत हई वैसे करियो। रोज जब कुल घरे खाना खाई लिया करिहैं, तब एका थोरे थोर दे दिया करियो, कुल घरन का खाई लिया करिहैं, वही दूधे ऊधे में डाल के, पानी वानी में डाल के, केहू जाने ना पावे। ठीक बा भैया, तू चिंता ना करा, केहू जाने भनक ही ना लागे केहू के। लेकिन बहिनी, एक ठो दुविधा बाय, अगर वका ना करबू तो जान लिया दवाई असर ना करे। अरे भैया, तू हमका बतावा, चाहे जवन हमें करे के पड़े, चाहे केहू गटइये काटे के पड़े तो हम काट दियब, लेकिन इनके कुल घरन का नाश कइके न छोड़ब। तो सुन बहिनी, हाँ तो सुन बहिनी, ई दवइया तबै असर करे बहिनी, जब खवावे वाले से प्रेम से पेश अउबू। ई का कहत है भैया? प्रेम से वनहन भतार काटिन से हम पेश आउब? तब जा, तब जेल जाए के तैयार होइ जात है, तब दवाई असर ही न करे। इहो बात बा भैया। ई दवाई तबै असर करे जब तू दवाई खवावे वाले से बहुत प्रेम से पेश अउबू, ओकर सेवा सत्कार करबू, ओका प्रेम से बोलबू, ओकरे साथे अच्छा व्यवहार करबू। अच्छा ठीक बा भैया, समझ गए। ओकरे बाद तो दवाइया असरे करे ना? हाँ, ओकरे बाद दवाइया एकदम, एकदम पक्का बा, गारंटी के साथ वाली दवाई हुए, एकदम सब मामला सफा होइ जाए। ठीक बा भैया, बस इहे तना हम चाहते रहन। अब तो नाश कइके रहब उनके कुल घरन का। हाँ, तो उठाओ बहिनी अपन पर्स वर्स, निकल ले यही लागे कल्ले में। बताओ, चली जाबी अपना कि पहुँचावे के पड़ी? नहीं भैया, रहे दिया पहुँचावे का, हम चली जाब। जा, जा, जा बहिनी, जा, जा। चला, हमार भैया बढ़िया जुगाड़ बताए देहे हैं। अब तो कुल घरन का सफाया कइके छोड़ब। जा हियाँ से पिंड छोड़ा हमार, नाहीं हमहू परेशान कइके धइ देबू दादा। चली अपने ड्यूटी चली। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। आहि रे मोरी मैया, बूढ़ा हमार झाड़ू लगावत हईन। भैया हमार कहे हैं कि पहिले प्रेम देखायु, तब्बे गोली असर करे। चली बुढ़िया के पटरियाई खूब प्रेम कइके, तब के जब झांसा मार जाए बुढ़िया, तब एका दबोची। एक्कै दाईं काम तमाम। अम्मा, ए अम्मा, अरे अम्मा, ई काव करती है तू? अरे तू तो नैहरे गई रह्यू, कैसे लौटी आयु? अरे अम्मा, जब हम आधी दूरिया पहुँचन तब हमका अपने गलती का एहसास भवा। हम कहन बतावा, एतनी नीक हमार सास हैं, एतनी नीक हमार जेठानी हैं, आ हम उनके सबसे झगड़ा कइके भाग जात हई। बस इहे सोचते अम्मा तुरंते लौट आयन हम। ये लावा अम्मा, झाड़ुइया छोड़ा, हम लगावत हई। दू दू पतोहू के रहते तू झाड़ू लगावा, ई शोभा नाई दियत बा अम्मा। जा बैठा, आराम करा, हम कइ लियत हई सब काम। अरे मोरी बहिनी, एतनी खुर्राहट मेहरारू एतना जल्दी बदल कैसे गए? का सोचत है अम्मा? कुछ दूसर ना सोचा अम्मा, हमका अपने गलती का एहसास होई गवा बा। चला दुलहिन, जब्बै जागा तब्बै सबेरा। लिया फिर लगाई लिया झड़ुइया, हम जात हई। हाँ, जा, जा अम्मा, हम लगाई लियब, हम कुल काम कइ लियब, तू कुछ करी वरी ना। जा बूढ़ा जा, पटरियाई धीरे धीरे तुहका, तब वही लागे बताई। चली झड़ुइया लगाई दी हाली हाली, तौने बुढ़िया खुश होई जाए। सासू जी तूने मेरी कदर न जानी, ओ सासू जी तूने मेरी कदर न जानी, बहू को तुमने बहू न समझा, बहू को तुमने बहू न समझा, समझा, समझा नौकरानी। ओ सासू जी तूने मेरी कदर न जानी। लिया बहिनी, झाड़ू लगाई दिहन कैसे कैसे। हमार जेठनिया ना देखात बा, का जानी कहाँ गए, का जानी खेते वते गए हैं। जाई देखी पिछुआरवा त नाय हैं। होई है वही जो राम रचि राखा, के इंतजाम करी। खाई लिया, जब चुकि जाए तो गोहराइउ, आइ के और दइ दियब। चली कुछ चूल्हा चौकी के इंतजाम कइ ली। छोटकी चली गई नैहरे रिसियाइ के, तो खनवा तो हमहिन का बनावे के परे। एतना एतना दइ देहे हई हौदी भरि के, अपन खाइ लिया जायो। हाँ, अब्बे आउब तो फिर से दियब। चली बहिनी, ढेर दिन से चूल्ही चौकी छूटी नहीं गई रही, लेकिन अब का करी, मजबूरी में बनावे का परे। चली बनाइ ली समकिया रे। अरे नाही जिज्जी, तुहे बनावे कौनो जरूरत ही नाही ना, हम आइ गयन। अरे जिज्जी, चकित ना हुआ, हमका अपने गलती का एहसास होइगा हमार जिज्जी, तबे हम लौटि आयन। हमका माफ कइ दिया जिज्जी, तोरे साथे बहुत गलत व्यवहार किहे हई, बूढ़ो के साथे बहुत गलत व्यवहार किहे हई, माफ कइ दिया दुनो जनी हमका। अरे मोरी बहिनी, ई हमरे देवरनिया का का होइ गवा दादा? चुड़ैल परियत कौनो त नाय पछुआइ ले है भाई। अबहीं थोड़ी देर पहिले ले गमागम, ले गमागम, ले पटकी के पटका, ले झोंटी के झोंटा। अरे बहिनी, जवन मारपीट कइ के भाग के गई रही, और लौट के आए बा त जैसे सधुआइ गए एकदम। अरे मोरी बहिनी, हमका त दाल मा कुछ करिया लागत बा। का कहती है जिज्जी, एकरे माने हमका माफ न करबू? ए हमार जिज्जी, एक दाईं गलती का माफी कइ दिया। कान पकड़त है जिज्जी, दोबारा ऐसा गलती न होए कब्भो। क्षमा कइ दिया जिज्जी, नाहीं हम अपने आप का कब्भो माफ न कइ पाउब। अरे नाही हमार छोटका, एतना माफी मांगे के रहइ दिया तू, हम तुमका माफ कइ दिहन। और जानी हो छोटका, ई ना समझू कि तू हमार देवरानी हुआ, हम तुमका अपन बहिन मानी थी, बहिन। सही कहत है जिज्जी, तू तो मनती रही लेकिन हम ना समझत रहन। मुला जिज्जी, अब हमरे समझ में आइगा, अब यस गलती दोबारा कब्भो न होए जिंदगी में। चला ठीक बा बहिनी, जब्बै जागा तब्बै सबेरा। अब तुमका अपने गलती के एहसास होइगा, आज हम बहुत खुश हई। तब बड़की जिज्जी, यही खुशी में चली नीक नीक बनाई, अब खा सब जने। हाँ दुलहिन, आज खुशी के दिन आए बा, चला नीक नीक बनावा, पूड़ी पकौड़ी छाना और खीर उरी बनावा, खावा जाए सब जने मजे से खुशी खुशी। हाँ जिज्जी, तू अपन ही गोरू बछरू देखा, और मन कहे खटिया वटिया बिछा के ही आराम कइ लिहो। आ चल थई हम बनाउब हाली हाली खाना वाना। ठीक बा छोटकी जा। ऐसे देवरानी रहे बहिनी, जेठानी से मिली जुल के रहे वाली, तो केतना नीक लागे। देवरनिया खाना वाना बनौतिन बा बहिनी, चली केहू खिया दुइ चार गाल बतियाई नी आई। हे नाही तो काव करबै करब बैठे बैठे। हाँ? जिंदगी प्यार का गीत है, इसे हर दिल को गाना पड़ेगा। जिंदगी गम का सागर भी है, हंस के उस पार जाना पड़ेगा। अम्मा, ए अम्मा। का बा दुलहिन? अरे अम्मा, हम केहन खनवा बनि गा बाटे, ले आई गरमे गरम खाई लिया। बनि गा? अहिया अम्मा, तोहरे पसंद का सब्जी बनाई है। अरे रहि जा दुलहिन, अब्बे खाब, और सबका आवे दिया। अरे अम्मा, और सब जैसा सही है वैसा खावा करी है अब्बे, हम है नाई दिए की ते। ये अम्मा, बड़ी मस्त सब्जी बनाए है, एक दाई खाए के दिया खा, अब दिया अब्बे फिर खाई लिहू एक दाई। मुअर अम्मा खाई लिया। अच्छा ठीक बा, एतनी चिरौरी करत है त जा ले आ, ले आओ खाई ली तीन चीज है। ले आई बूढ़ा, खवाई जल्दी तुमका, जल्दी टाए टाए फुस हुआ, हमार रास्ता साफ हुए। बनाई लिहन बढ़िया बढ़िया आइटम। अब भैया जवन गोलिया देहे रहे, उहो यही मिलाई देहे है। चली खवाई दी बूढ़ा का, सोए जाए बूढ़ा चैन के नींद, जिंदगी में फिर न उठे। चला बूढ़ा, बहुत हमका परेशान किहे रही ना, आज तहार काम तमाम बा। हाँ? लिया अम्मा, तोहरे पसंद के खाना बनाए है, लिया खा। धई दिया दुलहिन, खात है। अरे नाही अम्मा, यही लागे खा, गरमे गरम। नहीं ठंडाई दे तो नीक ना लागे। अरे खा लिया थई दुलहिनिया, काहे परेशान? अरे अम्मा, बहुत नीक सब्जी बनाई है आज तोहरे पसंद के। खाए के बतावा तो नीक बनी बा कि ना? और टिकिया बनाई है अम्मा, तुहे टिकिया बहुत पसंद बा ना? टिकिया बनाई है बहुत मस्त। खाए के अम्मा देखा तो नीक बनी बा कि ना? अरे दुलहिनिया, देखाइन में एतना नीक लागत बा त खाए में काहे ना नीक होए? लाओ खाए के बताई दी फिर। अरे वाह रे हमार छोटकी दुलहिनिया, एतनी नीक टिकिया त बजरिया में नाई मिलत। वाह, मस्त टिकिया बनाए है। खाए लिया बूढ़ा, खाए लिया लास्ट बार टिकिया। अब दोबारा टिकिया खाए के ताई ना बचबू। का रे दुलहिनिया, केसे बतलात है बहरिया? अरे नहीं अम्मा, हम यह कहत है ना कि तुहे चाहे जब चाहे जवन चीज खाए का मन कहे, हमका खाली एक दाई आर्डर दिहो, हम तुरंते तोहरी ताई बनाई के लाउब। अरे दुलहिन, तू एतनी नीक है, हम तुहका आज तक जानी नाई पाए। अच्छा ठीक बा दुलहिन, जा तुहू परसी के खाई लिया, का करे बैठी है, जा, जा खा, भूखा न होबू, जा। बूढ़ा त काम आज तमामे होई जाए। चली देखी बड़की जिज्जी कहाँ हैं, वनहु के यही लागे काम खत्मे कई दी। हाँ, उनका मोटका तो हमरे साथे बहुत तगड़ी दुश्मनी बा, उनका तो जरूर राही से हटाउब। इतना नीक खाना बनाए बा, इतना नीक से बोलत है, हम तो जनती नाहीं रहन हमार छोटकी पतोहिया इतनी बढ़िया बा। यार ना मिलई, मतलबी यार ना मिलई, हो चाहे रहई अकेलई, लेकिन मतलबी यार ना मिलई। हो चाहे रहई अकेलई, लेकिन मतलबी यार ना मिलई। जा ये हमारी जीजी, कब से हम तुहका हेरत हई, तू हियाँ आइके बैठी है। खाबू आबू ना जीजी? अरे बहिनी, बूढ़ा उढ़ा के दिया खाए तब हम खाबे करब। अरे जीजी, तू बूढ़ा उढ़ा के चिंता छोड़ा, बूढ़ा के हम दइ दिहन, खातिया। हना लिया खा जीजी। जीजी, टेम टेम पे खाए पी लियावा करा, देखत हई एन्हन बीचे बहुत दुबराए जाती है। अरे हमार इतना ख्याल ना कर छोटकी, तहूँ खाए पी ले जाए के। ए नाही हमार जीजी, पहिले तोहार सेवा कइ दिया तबे हम खाब पिया। ए जीजी, खा, देखा तोहरे पसंद के चाट बनाए है, देखा चेक कइ के बढ़िया बा। अरे हमार छोटकी, तै हमका इतना मोहात ही, हम जानती नाई रहे। अरे दीदी, तुहू तो हमका बहुत मोहात ही हो। हाँ छोटकी, मोहाइत तो हइये। अच्छा खाइ लिया जीजी, अउर ले आई। अरे बहिनी, हमें इतना ही बहुत बाटे, अब हम और न लेबे। अच्छा तू यही लागे परस के लइके आवा थरिया में, तू यही लागे खा, हमका परस दी, वो अपना नाई खाती है। ठीक बा जीजी, तू खा, हमहू जात ही ले आउब, खाइ लिया। हाँ जा। खा मोटकऊ, ना खाता भर मा उछिन्न होइ गई आज तो कहियो। आज के बाद हमका चिल्लाए ताई ना बचबू। अरे वाह, एतना नीक खाना त हमहू नाई बनाए पाई, जेतना नीक हमार देवरनिया बनाए बा। अरे बहिनी, एकरे एतना नीक नीक सहूर बा, हम जनती नाई रहन। कुल सहूरवा त अब निखरत बा। हाँ? पहिलवा त बहु बाजती रही, 24 घंटा झगड़ा करे, एक्कौ टहली नाई करती रही बहिनी सोझे। लेकिन अब की गई नैहरवा, एक्कै दिन मा का जनी कावा एका होई गवा, एतना सुधर गे बहिनी, एतना सुधर गे कि जस चाही नाई। चला बहिनी, ठीक है बा, जब्बे जागे तब्बे सबेरा। हाँ बताई बहिनी, 5 दिन से टेबलेटवा खवावत हई, लेकिन अबहीं एक्को मरबई नाई किहिन। अब फोन कइके पूछी अपने भैया से, कवन दवाई देहे हैं। हेलो। हाँ बहिनी, का समाचार बा? अरे भैया, का बताई, 10 गोली देहे रहा, ओहमा से पाँच गोली चूकी गए, लेकिन वन्हन के ऊपर त कौनो असरई नाई परत बा। हम तो कहन झुराई के मरी जइहैं कुली, तवन देखत हई भैया, कुली और मोटाई गए। और मोटाई गए? हाँ भैया, दवाइये नाई काम करती बा जैसे। अरे नाही पागल, बहुत ओरिजिनल दवाई देहे हई। अरे बहिनी, उ गारंटेड दवाई बा, 100% सफाई कई दिया था। तब भैया काहे नाई मरे वनहन? ये बहिनी, प्रेम का कमी परत ब्या, तू प्रेम करती न होबू नीक के। प्यार का कमी परत ब्या बहिनी, तू प्रेम नाय कर पावती यहा, मान जान कम करती यहा, तबे नाय दवाइया असर करती ब्या। अरे नाही भैया, बहुत ध्यान रखी थी सबके, बहुत सेवा करी थी, खाना पीना सब कुछ के ध्यान रखी थी और कामो अपने कुल करी थी। नाही बहिनी, हम मान नाय सकी, दवाई हमार एकदम सही बा, खाली तै सेवा में कमी करथे, सेवा और बढ़ाओ। सेवा और बढ़ाई? हाँ, सास के, जेठान के, सबके सेवा और बढ़ाओ, तब देख एक्के दिन में असर होई जाए। ठीक बा भैया, ठीक बा भैया, इतनी सेवा करब, इतना प्रेम करब, इतना प्यार करब बुढ़िया के अपने ना कि पाँचे दिन में एक काम खतम करब अब। ठीक बा भैया, धरत हई फोन। हाँ, जा धर। भैया कहत है कि प्रेम का कमी परत बा, तबे दवाइया ना असर करती बा। चली अब और सेवा करी। हाँ? बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन, की दुलहिन, ए बड़की दुलहिन, तनी है हमार मुड़वा दबाए दे तू, बड़ा जोर पिरात बा। ए अम्मा, लावा हम दबाए दी मुड़वा, का करे बड़की जीजी के बलावती है? आहाहा, हाँ रे दुलहिनिया, बहुत जोर पिरात रहा, अबहीं तिनची मिटा। ए अम्मा, लावा गोड़वा दबाए दी। अरे वाह, हमार छोटकी दुलहिन जुग जुग जिया। हम तो कभो सोचे नाई रहन है कि हमार छोटकी पतोहिया इतनी संस्कारी बा। अच्छा दुलहिन, रह दिया, बस करा, जा झोरा ले आवा तो, और जाई हम बाजारे चली जाई। ठीक बा अम्मा, लाई के दियत है। बतावा बहिनी, हमार पतोह जब हमका इतना मानत है, हमार इतनी सेवा करत है, तो हमहू के तो ओका माने के चाही। जाई झोरा वोरा लाई ली, चली जाई बाजारे तो बताई। आहि रे मोरी मैया, जाए हमार जीजी, हमरे रहते तू झाड़ू लगावती है। हाँ तो का भा रे छोटकी? नाही जीजी, हमें अच्छा नाई लागत, हमरे रहते तू काम करत ही। अरे बहिनी, यक्कौ काम तू हमका करई नाई देतू, सब अपने कई लिया थू। बैठे बैठे वैसे देखतिया हम मोटाई जात। हे लावा झाड़ू हमें दिया और जा बैठा खटिया पे थोड़ी देर। वही खेते से आवत यहाँ आराम नाई कई लिया तीन। अच्छा ठीक बा, फिर जात है। ऐसे प्रेम से पलझाउब, तब मोटकऊ का चपहरब। हाँ? छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन। का बा अम्मा, केथू ताई बलाई हो? अरे हियाँ आवा दुलहिन, बताई। ए दुलहिन, ले तोहरी ताई चाट और जलेबी लइके आ है गरमाई गरम, खाई लिया। और ए दुलहिन, हना लिया काजू बादाम लाए देहे है तोहरी ताई। देखत है एन्हन बीचे बहुत दुबराई गए है। सबेरे मंजन कइ के एक मुट्ठी खाइ लिया, खाइ के पानी पी लिया करियो। और हे यह देखा, टोकरी में फल लाई देहे है, खाना खाए के बाद फल खाइ लिया किहो। हमरे सबके सेवा करत करत एकदम दुबराए जाती है। इतना खायो, जैसे घटे तुरंते हमें फिर से बतायो, हम और लाई दिया। आही रे मोरी मैया, हमार बूढ़ा इतना हमका मानत हिन, और इनका हम मारे प उतारू भई है। का सोचत है रे दुलहिनिया? कुछ ना अम्मा। हाँ तो लइके जा धर। छोटकी, ए छोटकी। का हुआ जिज्जी? ए छोटकी, हने ले साड़ी, अब नहाए के आज इहे पहिरे, रोज उहे पुरनकी साड़ी पहिरी लिया। अरे जिज्जी, ई तो तू अपने नैहरवा पाए रहू रक्षाबंधनवा मना, बड़ी महंगी साड़ी बा। तो वसे का हुआ था, तू हमका इतना मानत हू, हमार इतनी सेवा करत हू, तो इतना नाहीं हम कइ सकी थी? ले जा आज इहे पहिरी। अब हने ले, तीन तल्लाही झुमकी बनवाए रहन है परुइया। हम बड़ी बड़का होई के पहिरी और तू ऐसे रहा, ई नीक नाहीं लागत। लिया तू पहिरा, हम दूसर बनवाए लिया। अरे जिज्जी, रहे दिया, बहुत महंगी बा। अरे चुप रह तू बहिनी, महंग का मारा गोली। जैसे तू यही घर का पतोह हो, वैसे हमहू यही घर का पतोह होई, चाहे तू पहिरा चाहे हम पहिरी। आही रे मोरी मैया, हमार जेठनिया तो बहिन से बढ़ी के निकरी। इतनी नीक जेठानी और हम इनका मारे प उतारू भई है। अगर जहरवा क असरवा होइगा दुइ तीन दिन में, तब तो हमार बुढ़िया, हमार जेठानिया मर जइहैं। अरे मोरी मैया रे, यही लागे जात है अपने भैया के लगे। हे जिज्जी, या का कुल धरे रहा, अब हम आवत हई। अरे ई छोटकी कहाँ भाग के गई? चला भैया, ड्यूटी के टाइम होइगा, चली ड्यूटी निकरी। भैया! अरे भैया, गजब होइगा। अरे बहिनिया, का भा, काहे के रोवावत है? मरि गए कुल का? हाँ? तो का करे रोवावत है? तुहिन तो चाहती रहू कुल मरि जाए, भले मरि गए। अरे नाहीं भैया, अरे नाहीं भैया, ऐसे ना कहा। अरे तो भा का, कुछ बतउबी? ए भैया, उ जवन दवाइया देहे रहे हमरे सास, वो हमरे जेठान का मरे वाला जहरवा, वोकै कौनो दूसर दवाई दे दिया, जौने वोकै असरवा खतम होई जाए। हम नाहीं चाहत है कि हमार बुढ़िया, हमार जेठनिया मरे। अरे पगलाइ गई है बहिनी, मरे देवन हन का? अरे नाहीं भैया, अरे नाहीं भैया, हमार बूढ़ा बहुत नीक है, हमार जेठानो बहुत नीक है। अगर हमार बूढ़ा मर जाइए तो इतना बढ़िया सास कहाँ पाउब हम? के हमार देखभाल करे भैया? अब भैया इतनी नीक जेठान पाए है, बहिन से बढ़ के हईन। इतनी नीक जेठान दोबारा ना पाउब भैया। भैया कौनो जुगाड़ हमें बतावा, उ तोहरे दवाई का असर जौने खतम होई जाए। अरे बहिनी रुआउ ना, हम जहर वहर नाय देहे रहन तहिका, उ विटामिन का गोली रही। हम तो तोर दिमगवा सही करे के मारा कहन है कि जहर हुए। एकरे माने भैया, हमरे बूढ़ा का, हमरे जेठान का कुछ ना होए? नाही रे बहिनिया, कुछ ना होए। अरे हमार भैया, तू जुग जुग जिया, तोका हमरा उमरी लागी जाए। अच्छा तो बहिनिया, अब आए है तो रहबी? नाही भैया, हम जात हई अपने घरे। इतनी नीक सास, इतनी नीक जेठान का छोड़ के हम नैहरे में परी रहब? तो वीडियो देख के का समझ में आवा भैया, तनी कमेंट में लिख के बतावत जाए सब जनी।